अरे हो दादा, अरे, अरे हो दादा, अरे, तू काहे टांगे हो? अरे का सीधा करे, विकलांग हो गए का? भैया, ये तो ठीक ठाक है। ठीक ठाक है? ये ठीक। ये का उल्टा टांगे हो? ये इससे का हुई है? पक्के बेवकूफ है ठहरो तुम। पक्के बेवकूफ। बेवकूफ का, ये बताओ कि विकलांग कह दिए तुमका, उल्टा टांगे हो, इनका सीधा टांगा जाता तो उल्टा टांगा जाता। बताओ कौन महीना चलत है, ये बताओ पहले कौन महीना चलत है? इस समय? हाँ। इसमें जून। हाँ, तो जून के महीना चलत है, बरखा होई ना होई, पानी गिरी ना गिरी? ये जून पानी गिरे, कहूँ दिन भर पानी थोड़े ना गिरी है। अरे दादा, तो पानी, 2 जून गिरी है। पानी देख आए हो कब गिरी? तो हम पहले से नछाई ली। 2 जून पानी गिरी है। अरे तू 2 जून से गिरी, लेकिन हम पहले से नछाई ली, हैं? नछाई ली। तो और का? इमा दुई काम हमार, तीन काम है। तीन काम है? हाँ। अरे कौन कौन काम है? एक काम यूं है, हाँ। बरखा जैसे लाग गया और समझ लो पानी गिरी, तो इमा भर जी, हम नीचे निकावा करबे। ये इमा चौंके कौन बात है? और जो ये करिया है ये नीचे, तो करिया है इसके मारे कि ये नजर न लागी इमा। अच्छा, उजले रही हो। हाँ, ये नजर ना लागी फसल में है सब, जो है इमा कोई के नजर ना लागी। और ये जो है इके नीचे निकावा करबे तो घाम भी ना लागी।